जिज्जी, गेहुआ सुखान बा कि नाई हो? नाई, नाई ललका बहिनी, बस आज सुखाई जाई। आ का कही बड़की जिज्जी, नंदिया भतार काटी है हरजहिया, काम बढ़ा दे बाटे और कुछ नाई। या गेहूं कटाई में काव काव करी। बुढ़िया काइन का बियाह ठान दिहिस नंदिया के, हाँ, मार के गेहूं फैलाओ, सुखवाओ, धोओ, चाउर पछोरा, दुनिया काम है बाटे अपने सबके लिए, नहीं जिज्जी? भक भतरा काटी, मने तहूँ जैसे हटे, बेशक काम करे के पड़त बाटे, लेकिन कम से कम चली तो जाई, ई मना है, नाही तो तहूँ जस बाटे। ई नंदिया बजू के ई काल हो, घर से भागो ना जाता। कहाँ लोला लड़का नानी लोग, हाँ, 3 बज गए हैं, अबहीं खेत में गेहूं बान्हे नाई जाते हैं, मने पूरा उड़त हुई हवा बहत बा आन्ही से है, लेकिन नाही, इहे नंदिया के पीछे, बुढ़िया के पीछे एकदम मर जाते हैं तीनों मिली, और कुछो नहीं। आइ गयो सासू अम्मा। अरे जात तो रहन गेहुआ बान्हे, हम कहन कि ये गेहुआ हुआ उठा दी, जौन धोए दाहे ना बन रहा है, फिर जुठार दी। अतना जुठार दे है, फिर से धोए के परा रहा, इना ते कहे अम्मा हो, उठा के घर में और में धइ दी बोरा में भर के, तब जाइत गेहुआ बान्हे। का एकदम पीछे पड़े रहत हो, नाही तो मने बान्ह ना जाइए ये गेहुआ जब काटे है। नहीं, नहीं, रहे दे गेहुआ हम बटोरे का, हम घर है, हम बटोर बटोर देब, जा तोहरे सब बान्हे जल्दी, नहीं तो आनी पानी आ जाई दादा तो गेहुआ हुआ कुल उड़ जाई डठवा, ठीक बाटे? अब कोठी बटोर नाई मिली, हाथे नाई आई। ठीक बाटे अम्मा, जात है, चल जा लड़की देखने आया। देखत है भैया बाबू लोग, लड़की देखनहिया मोटकी है, तीनों तीनों धौलक हवे, बहुत जंगल चोहन है, गेहूं के बोझ बान्हे के मारे जल्दी घुसकत नाई रहन है। कहत रही अम्मा हो मजूर लगाइ दे, हमें सब बोझवा नाई बान्ह पाइब, नाई बान्ह पाइब, खाली काट दे। हम कहन माई लोग खाक दाई जाना तू बोझवा बान्हे दाई नाई जानती, मजूर अजूर नाई लगाइब, तोहरे सबके 70 गर्ज कहे ना तो करा। अब्बा जाए थे खेतवा में, हाँ, उनके सब जाए थे, जहाँ जाए थे वहाँ मटर गश्ती सूझत है, पंचायती होत होई खेत में जाता है। अब्बा चली तब उन्हें बताई थे। ऊंचे कुअनवा के नीची जगतिया निसर गइला ना, हाँ, निसर गइला ना, राजा लइके कितबिया निसर गइला ना। ऊंचे कुअनवा के नीची जगतिया निसर गइला ना, राजा लइके कितबिया निसर गइला ना। बड़की जिज्जी, अगर हमार सोलनिया के बापा होतिन ना, तो साथे साथे गेहूं खेत में लाग रहतिन, बोझ बनौतिन, गेहूं कटौतिन। नहीं जिज्जी, देखत ना रही हमारे सलोनी के बापा कितना काम करत हन खेती बाड़ी के। अब का करी दादा, परदेस चल गए हन, चार पैसा कमाए खरते। तो ठीक है बाटे, चार पैसा कमाई है, नहीं तो कैसे साबुन सोड़ा आई, कपड़ा लत्ता, लड़के बच्चन के पढ़ाई वढ़ाई। नहीं जिज्जी? और का, सही कहा तू ललका जिज्जी, ऐसे हमरे कलुआ के बापा रामो राम कहत है, ऐसे बाइकिया लइ ले, और जा समोसा वमोसा ले आए बजरिया में से। और जब नवरातन में गेहूं काटे तो केला ले आवे, सेब ले आवे, और मूंगफली के दाना ले आवे और रामदाना ले आवे। राम जाने मजा आ जात रहा नहीं बड़की जिज्जी खाए में खेतवे में, बूढ़ा जानी नहीं पावत रही। अरे बूढ़ा जान लेती ना भद्रा उतार देती, कुल कुल करम कइ देती। इहे हमरे कलुआ के बप्पा रहे, जाने भगवान जाने रहे कि हमार मेहररुआ इतना घुस धूप में काम करत है, बहुत गर्मी लाग होई, तो अच्छा चीज लावे, बर्फ लावे, आइसक्रीम लावे, मजा आ जात रहा। नहीं रे ललकी देखनहिया ना, अरे चॉकलेटवा वाला आइसक्रीम खाए, बाप रे बाप, 20-20 रुपया के मिलत रहा, लेकिन पेट भर जात रहा खाए में, ठंडा ठंडा। उहे कुल दिना याद करे थे ललका देखनहा, काश अपने सबके आदमी मनसेधू गेहूं कटैया में होतिन तो कितना हमरा सबके खाए पिए मिलत नहीं। हाँ, हमारे जिज्जी, सलोनी के पापा कह रहे ना, अम्मा के अकाउंट में पैसा भेजे रहे, कहत रहे कि मतलब अम्मा ले आई अपन खियाए पियाए दे, गेहूं काटत है इतना जांगर जोंगर लागत बाटा है, और जो मन कही तवन ला ला खिया दे, लेकिन बुढ़िया के 1 रुपया निकला था। हम तो रतिया झगड़ा करेन फोनवा में, हम कहेन सलोनी के पापा हो तुम्हें पैसा भेजे के हो ना तो हमरे अकाउंट में भेजा कर, हाँ, खाए पिए वाला तो हर माई निकाल के देती होती नहीं हमरे सबके खाए का। तो कही नहीं ठीक बाटे सलोनिया के अम्मा, अब की सैलरी पाएब तब भेज देब तोहरे अकाउंट में। सखी मिला परदेसी बलमवा मैं क्या करूं, सखी मिला परदेसी बलमवा मैं क्या करूं, गेहूं के कटाई में अकेले गेहूं काटती हूँ, और धान के पिटाई में अकेले धान पीटती हूँ। सखी मिला परदेसी बलमवा मैं क्या करूं, सखी मिला परदेसी सजनवा मैं क्या करूं, सखी मिला निर्मोहिया बलमवा मैं क्या करूं। जाने भगवान ललकी देखनहिया, एक सरिये कुल नंदिया रही भतरा काटी तीन चार, हाँ। और बोझ बनावत रहन गुरथा, ऐसे राइठे रहन कि गुरथा टूटे। हम कहन बान्हा बहिनी बोझवा, हमार कमरिया काहे काहे पिरात बाटे। जैसे दोनों जनी बोझ कसावे चली, तैसे गिरिन ठहाका, राम जाने अत्ता तत्ता खूटी रहा के हाथ का, गब गब हल के। जाने भगवान, अब इतना लोट लोट हंसत है, इतना लोट लोट हंसत है कि तमाशा देखत रहिन खाली। अरे हमारी जिज्जी, बहुत नीक करे रहू दादा। यह जो कहा तो छोटकी नंदिया के बुलाए ली, जने बियाहवा हुआ है, ओहू कैसे बनाई बुआ जिज्जी हो, का कहा थी? भक तहूँ जैसे हटे हैं, तो उनके दिमाग उमाग ना चलत रे, मने ओकरे चोट चाट लग जाए तो ओकर बियाहवा कैसे हुआ? यहाँ फिर ही नैहर रहे का 2 साल और तहूँ जैसे बाटे हैं, नहीं तो। अरे हमारे जिज्जी, तू तो एक नंबर के दिमाग लगावली, वाह, मानक परी जिज्जी हो तोरे दिमाग का है। ए हमारे जिज्जी, चला सुस्ता लेवा जाई हो जिज्जी, हाँ, पिरा लाग गोड़वा खड़े खड़े डेहना बटोरत बटोरत है। अरे चल ठीक बाटे दादा, सुस्तवा ली, नहीं तो अपने मर्दवा से कहबे कि ये बड़की जिज्जी बहुत काम कराई है। चल दादा, नहीं तो हमारे देवरो हमें बोली। अरे हमारे जिज्जी, कैसे लाए रही हो जिज्जी, हम जाने नहीं कहाँ लुकवाए रही हो। जनते नहीं ललका बहनी, हमरे झिनकुआ के बप्पा अकाउंट में पैसा भेजे रहन खतवा में, तो उहे निकाल के कहन कि गर्मी के मौसम बा, ठंडा वंडा पी लू, तो उहे ठंडा वंडा पियत खाता निकाले रहन पैसा और चोरवा पावत के लई ले रहन, जानियो। चला पिया दादा, खोल खोल, थोड़ा गरमान है, ठंडाई जाई। हाँ, जरा जतना चटक के घाम हुआ तो यहाँ पेड़ पाला कहूँ नहीं छाहा लायक होता ना, लामे बगिया पे किया जाई वो नहीं रे। आ खोल खोल पी, घट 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 घट, जल्दी जल्दी। हाँ? हो देखा लोला लाल का नानी की यार ही गेहूं बाने, बोझ बाने हैं। हो देखा ठंडा आइस, मैंगो पियत है, माजा पियत है, भतार काटो लोग हैं। पैसवा कहाँ पा रे चटैनी है? हाँ? अरे हमारे जिज्जी, जौने बात के डर रहा हुआ, वही के दादा बुढ़िया आए के देख ली, सब का करी। अब राम जाने, अक्को करम नाई छोड़ी भतरा काटी। आ चुप रहते, चुपचाप मार के से बैठी रपी, कितना बोली बुढ़िया ना बोले वाले ना। कहो लोला लाल के नानी लोग, आवाज नाई निकलत बाटे, हाँ, आवाज नाई निकलत बाटे। ठंडा पिए आई, हम माजा पिए आई हो, कि काम करे आई हो, बहुत घाम लाग गया बन के आई हो।